ए, का हो? हाँ, बोला। मैचवा खेलब्या? आवा, होई जा मैं। कै कै खेलब्या? 200-200 रुपया यार। 200-200 नहीं यार। हाँ। 5-5 रुपया होई। यार देख, ये 5-5 रुपया खेले, बहुत तो रहे तो यहाँ 5 रुपया खेले हैं। अरे पाँचे तो जीत के दिखावा यार। आवा, होई जाए तो खेल ले। चला। चला। चला, लेकिन बेईमानी ना होइ चाहिए। बेईमानी तू ना करे, वो दाएं बहुत करते रहे। अरे यार, बेईमानी ना करब यार। अरे यार, उन्हीं तो खेलत रहन ना, उन जन बेईमानी करत रहन। अरे यार, तू अबकी बेईमानी ना करे। भाई यार, बेईमानी ना करब, चला। हाँ, लेकिन ढंग से खेल्या। हाँ। चला आवा, उसका दूसरा होता है। आवा, होई जाए। चला। आवा, हिम लुकाई। बताओ। उधर ले बस झुर्रा। उधर। बैटिंग में आया झुर्रा। चला ठीक है, फील्डर अपन सजावा जल्दी से। चला, फील्डर हमारे सुदिन भैया, हाँ, चला जाए बैटिंग पे। ए गोल मटोल, तो रन जाए, फास्ट रन दौड़ा, ठीक है? हम जाते हैं अंपायरिंग करे। बेईमानी कराई से। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। चला, चल। गांड फाड़ बल्ला होगा। हाँ, हाँ, छक्का चौका मारा, बाकी सही के लिए नौ पे हम देबे। दिक्कत जिल्ला हम बाटे ना। हाँ, हाँ, ठीक है। बस। हाँ, ठीक है। सुना, चाहे कुछ भी हो जाए, आज मैच जीते नहीं देके आए। तोका हुआँ रहे के, तोका पीछे रहे के आए, एको गो इन छूटे नहीं आए। आज मैच जीतेंगे, जीतेंगे। हाँ, चला। आवत है। आओ जल्दी। ई का आटे? का बा, देखा हथवा नहीं हटा सकत है। बोल नहीं सकतू का? सकतू का, हियाँ हाथ लगाए, अबकी हटा रे, तोड़ उड़ हथवा, हम बताइ देते हैं। हाँ, ठीक है, हटा। हाँ, ढंग से करे, अब पाई। चला। Out, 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 out. No गेंद, नो गेंद, नो गेंद, नो गेंद। कैसे नो गेंद? मार दे, ब्रोहमानी करे, बताइ देते हैं। हुआँ वाइड नहीं रखे बाटू, ठीक बा? रखे बाटू। यार, तू पहले नहीं ध्यान दे पाउते। फील्डर हम है, तू है? का भाई यार, तोका ध्यान ना दे चाहिए। तोका ध्यान दे चाहिए, ठीक है? दे यार, अच्छा खासा आउट भा रन, लावा यार गेंद। हाँ, चला। रोहमानी कैले। चलते अबकी देख्या। हाँ, चला जल्दी। हाँ, चला। रुक गए। तू यार, बिचवा में का करे आ गया था बार बार? अरे, अबे हमारा बल्लेबाज नहीं खड़ा भवा। बल्लेबाज नहीं खड़ा यार, इतना ऐसे मूड खराब है। पेल दे भाई हमें मुड़े में। तो बिचवा में तो का चाहिए? अबे रुका, हम खड़ा कराइ लिया अपन। ठीक से रहा, बताइ देते हैं। हाँ, चला। बहुत आए। अबकी बीचे में आया ना, दूरी से कर्या। हाँ, ठीक है। चला। हाँ, चला जल्दी। अबकी काहे हथवा नहीं लगाया? इशारा नहीं दे चाहिए तोका? इशारा? फिर? हम कहे चला तो? अब भाई नो बॉल देबा, मार देब तो। चला, अबकी नो बॉल ना देब, चला। चला, रोकमानी करा। बल्लेबाज अबकी मार छक्का पेली धई के। देखी था। हाँ, देख ले। छक्का मारा। अबकी गई छक्का। हाँ, वाह, वाह। लोक, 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 लोक ले, लोक ले, लोक ले। ओ, not out, not out, 6 रन, 6 रन। हाँ, ई सब ना मान जाई, ना मान जाई। हाथे में लात के भाई, ठीक है? का भाव से का मतलब? नहीं, 6 रन नहीं है। अंपायर हम है तू? तो अंपायर है का भरोखी करोगे? क्या गई है गेंद? बाउंड्री पार। चला, हमारो पारी है अंपायरिंग करे के। हाँ, ठीक है। ठीक है, चला बताई। एक गेंद 6 रन। एक गेंद आवा यार। एक गेंद 6 रन। यार, ढंग से रहा यार, तू फील्डिंग से नहीं, पता नहीं कैसे करता, हराए देबे यार हमका भाई। हाँ, बल्लेबाज, वेरी गुड, पेलो, पेलो, पेलो। चलते। चला। एक ही काउंटिंग निकला था यार तू। हम तो गेंदा के आज जौनी दी दे। अब भाई, तो नो गेंद दे दे। कैसे नो दे दे? साइड बॉल के फेंका जाता, ठीक है? साइड वाइड हम नहीं जानी। नहीं हो था। ई सब नहीं जाई था, जा, मैं सब देखे बैठे तू। देखे नहीं, ये का बा, खेले तो है ना यार। भाई, नो बॉल दे दे बिना फेंके, फ्री हिट। चला, अच्छा, खड़ा हो ढंग से। हाँ, चला। अरे यार, गेंदिए नहीं समझ में आस यार, कैसे देहेन? नो बॉल। कुछ नहीं, नो नहीं यार, ठीक है। काहे नो नहीं है बे? हर बार तो नो नहीं तीन टप्पी जाती है, ठीक है? तीन टप्पी ओप्पी नहीं, मारन काहे नहीं यार? उसी का मतलब तीन टप्पी जाती है। हम नहीं जाए तो नो ना दे। ज्यादा मतलब नो गेंद। कैसे मार दे बे? और फोड़िन दे तो चला गेंदा फेंका तू। नो ना होई, ठीक है। नो गेंद गया जा। बड़का पानी पूरी बन गया है। नो गेंद। तू ए, गेंदा ला। ज्यादा फास्ट ना कर। ए, गेंदा फेंक, नो बॉल, नो बॉल। ला गेंदा अबकी दिखाई। फ्री हिट, छक्का जाई अबकी। ज्यादा बोलता है। गेंदा। गेंदा ला। 18 रन। 18 रन, 4 बॉल। 18 रन, 4 बॉल, ठीक है, लेकिन ओवर होइ गया। कैसे 4 बॉल रे? होइ गया ओवर। बॉल है, 4 बॉल। चार और नहीं, ओवर होइ गया, तू जा खेला हुआँ। अम्मी कसम खा। कौन अम्मी कसम? अम्मी कसम नहीं खा। हाँ, तो ओवर बाहर। कबे हमको मारवा, खा दे। तो अम्मी कसम नहीं खाई। नहीं, 4 बॉल था। ईंटा कसम। नहीं, 4 बॉल भाई, ईंटा ऊंटा कसम ना खाए, ईंटा भाई मुड़वा चाप दे। ये होश में रहा। हाँ, जा के तो 4 बॉल भाई है, हम गिनते हैं। चला। रोगमंचा है यार तू। हाँ। चला खिला देते बहरहाल। हाँ, चला। हट जाओ, हट जाओ, हट जाओ। या! अरे यार, ए झिंगुर, कैसे यार? अरे यार, अच्छा अच्छा प्लेयर हमरे के, अरे यार, कैसे बाउंड्रिया पर ले चला गया? हरवउबे साले, तुम्हें पैसा देबे, नहीं जानी। अब भाई मारब ज्यादा मिट्टी मुटका करे तो। 4 रन, 25, 4 कितना होता? 30 रन बन 30 रन। बन गया। कबे 29 होत के 30 होत है? 30 बे। अब भाई मारा दिमाग खराब करे तो। हमरो पारी आई बताई तो का। हाँ, ठीक है, बता। ओवर हो गया। हाँ, ओवर है, चला। चला ठीक है। ए, आवा तू यहाँ। ए भाई, ढंग से खेल। मार सारे हरावत है, ढंग से खेल। ठीक है। 10 सारे आउट हो गया, हरावत है। चल यहाँ से भाग। आवत है, अब हम पेली थे भाई, देखा। जा, उखाड़ ले हाथ तो। चल बे बॉलर, बॉलर चल। ऐसे गेंद, यही गेंद। हाँ? आउट ना है। साफ साफ आउट है, तो ज्यादा बोला ना, ये घसोट दे भाई। नो मामू। बॉल यार। यही सब भाई मार होई। ये हमार खुल ये रहा वो यार। रोकी ना करे, बताई देते हैं। नहीं बे, आउट ना है बे। आउट, अंपायर पूछ ले यार। Umpire, not out. Not out, not out. हाँ। चला, अब पूछावत है इनका। चला। हाँ। आउट है ना? Not out है। अब भाई मारा थोबड़ा चेंज हो जाए। भाई माछ खा। ए बे, खाई, खाई, खाई। नहीं ससुर भोसड़ी के, माई मर जाई। आउट है नहीं, बता पहले। चला माइक बात आया हूँ। आउट है ना? देख ले, आउट है। सारे हमारे बेल्ट खुल गए रन बे। बेल्ट बेल्ट नहीं, हमारे पारी आई के चला, बल्ला लावा, चला खिलावा जल्दी, धूप लागत है। 50 रन बन गया। चला 50 आ, देखा भाई जीत के दिखाई, चला। अगर हारे सारे ना, लौचियबो करब फिर। नहीं जीत जा, पार्ले जी खाई गया यार। हाँ, ठीक है। ए अंपायर ससुरऊ। का बा? चली बे? चला यार, जीत के दिखाई था। चला। खटाई लाल, जमाए जाए, एक गेंद पे एक लाए। ए, मिठाई लाल, ढंग से खेला। छक्का चाहिए, छक्का। छक्का मारे जान की। हाँ बा। लुर्री लाल कहाँ गन बे? ये मिठाई का लाल कहाँ से आई है? ये सब कुछ नहीं, तू गेंदा खिलावा बस, चला। तू गेंदा खिलावा। लाल नहीं लेना, रहा बताए तो होता है। चला। का बताऊँ बे, देख ले। चला। चला। ई का किया बे? एक बार फिर हो गया। कुछ ना मान जाई, रोकी का ऐसे मतलब ना तू काहे ना माना जाए? कौन तू घुसा था? जगह रहन घुस गया। मतलब जगह रही तो का, दादा दलाली घुस जाएगा, भाग जाएगा, मारा भाई उलट गया, खींच खेलावा, एक गेंदा दया रोगमानी का। अब हमें पहला मीटर उठा के सही गया बस। जीता लागे, रोकी करे लागे। ठीक है। हाँ। चला यार। ला। वाह, छक्का, छक्का, ये, ये, छक्का, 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 छक्का। सही कोई क्या बताए? छक्का, छक्का का, छक्का का, ज्यादा नहीं, अंपायर से मस्ती। ज्यादा अंपायर मस्ती। काहे नाचे तो अबे? ऐसे, ऐसे खिलाओ बे। साले हराए, 5 रुपया डूब जाए सारा। अरे यार भैया ना डूबी। चापी तो आपकी बोल्ड। मारब तो काम सारे। आपकी बोल्ड हो गई यार। चलाओ। ए? ओ, आउट है, बल्ला, बल्ला। Not out. क्या बे? भाई आउट है यार। आउट है यार। नहीं आउट है। अपने फील्डर बुलावा। ए, हमारा फील्डर यहाँ आओ। बुला लिया। बुला तो। आउट हो गया ना? हाँ, आउट हो गया। आउट हो गया बाद में। रुका यार, देखा तो है अभी। आउट हो गया तो का देखा था? आउट, क्या हुआ? आउट है? नहीं यार। छुबे नहीं भाई बोल दो। देख ले, नहीं छुआ। देखे ना। का कसम खा नहीं, का हम छुआ? कसम उसम ना खा भाई। खा के आज ईंटा हमरे मुड़े गिर गया, कसम खा। कसम उसम हम नहीं खाई। तबे? ए, हमरे फील्डर का धमकियावा ना, ठीक है? धमकियावा नहीं है। जब हम गिर के लीन तो कोनो मतलब ही नहीं है कैसे का, देखा? या देखा, अरे यार, तब का भवा? तब चिन्ही अटक भुइँ छुआ गया है। पागल है का? गेंद हियन पकड़े कि हियन पकड़े बाटे? हियाँ आवे। कैसे बताओ? अरे यार, इन गेंदा छुआ दे हैं। कहाँ? भुई में। का हो, भुई में छुआया? रिप्ले? हाँ। चला, रिप्ले होई, चला। चला। रुक, रुक, रुक। हाँ यार, सासी है, आउट है भाई, आउट है, आउट है। Out, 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 out. अरे यार, चला, अबे हम है, दिखाई था। तू का कह ले, बस सब चाल ना, तू चाल। चला भाई, बताई था, चल, हाँ। बताई लागो, हम आउट हो गए। ओवर है कि वो फेल दे। चल, रन पे, रन पे चल। ओवर। चला। ला, दिखाई था। लास्ट ओवर है, 30 रन चाहिए। आओ, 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 आओ। यहाँ आओ। का भा हो? गेंद फेंके से पहले हुमन चला जाता है। अरे यार, हम सोचे गेंदवा से पहले पहुंच जाई। कबो खेले आ मैच ओच? अरे तो गेंदवा बहउबे यार, तो मरिहे तबे तो हम रन लेब। तबे तो का कहना रोगी जिन करा, तू रोगी का रोगी करते हैं यार? रोगी नहीं करता, हाँ। नहीं करते। भैया हो, ये ना आउट हो गया है। हाँ। आउट और नहीं, छुआ नहीं रे, ना पहुंचा है, छुआ है। अब भाई छुआवत गया है बुलाई के। बतावे के चाहिए ना तोका पहले। जा निकल ले, आउट ना कर पाऊंगा, जा। भाई आउट हो जाते हैं। ये। ऐसे गेंदा पकड़ दे बार बार, पीछे निकल जाती है। अबकी इनका समझाई दे, अगर अबकी छोड़े तो एक रन बढ़ाई ले। सारे पार्लर के बिस्कुट तुहिन देबे। पार्ले के नहीं, ब्यूटी पार्लर वाला बिस्कुट देंगे। कब है? क्या? सारे तुहिन दू जने समझे, हम नहीं जाए। लाओ, हम नहीं जाए, बाल मांगा, आवा जल्दी, घाम लागत है मेरे। चला जल्दी, जल्दी। भाग, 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 भाग। फेंक, फेंक, फेंक। चला, खिलावा, अब छक्का, छक्का बौछार होई। सारे बोल्ड हो गया। अब भाई, बैठे बैठ मारा, दिमाग खराब करे। खेला भाई, क्लीन बोल्ड खेल दे। देखी था, क्लीन बोल्ड मारा कि कौन बोल्ड मारा था, चल। ऐसे मरवाऊंगा ससुरा, वो जिताई दिया था तू। ऐसे कैच लोग बे ससुर साले मुंह बनवाता है। सो अंपायर, कै रन चाही? एक गेंद पे 4 रन। ए, फील्डर टाइट कर भाई, गेंद एकदम तेज से फेंके, हाँ। इशारा से। ए सका, तेज फेंक लेना, नो बॉल दे, ठीक है? अरे इशारा से फेंकवा दे। अरे जा यार, तू फेंकवा ले, देखी। चलो। अरे भी कितना तेज चापस गेंदिये नहीं दिखात है यार, इतना हार्ड हार्ड खेलत है, हमको पता ही नहीं रहा। बे, इतना लंबा छक्का मार देस, दिखाती नहीं है गेंदिया। अरे यार, चला रन अप, जल्दी दौड़ा यार, चला रन अप। अरे यार, पगलाई गया का? अरे यार। गेंदवा कहाँ बा? अरे यार, मारा तो ना। पगलू, गेंदा यहाँ बा। अरे हार गया ना? अबे हार साले, इतना तेल लाग है, ऊपर से मरता हुआ तो ना, ना। सारे हार गया ना, चला बिस्कुट खवावा। भाग, ससुर चढ़ गईला। बिस्कुट खवावे नहीं, आउ चाप का। बिस्कुट खवा।